चला बड़की जिज्जी, अपने सन बहिनी चाय पकौड़ी खाइ लीन जाए। और बूढ़ा का तो अता पता नाहीं ना, और ला रहे नहीं काई, जब ना है तो काव कीन जाए? का रे लड़की, अपना तो पकौड़ी लिहे है, हमका कचालू देहे है? अरे नाही हमार बड़की जिज्जी, हम अपनी ताई पकौड़िया लइके ना आए रहन है, हम तो लइके आ रहन बूढ़ा के ताई, लेकिन जब देखेन बूढ़ा ना है तो अब दुनो जनी यही में से आधा आधा खाई लेक होए ना, आधा कचालू तू खाई लू, आधा कचालू हम खाई लेब, फिर आधा पकौड़ी तू खाई लू, आधा पकौड़ी हम खाई लेबे। हाँ, तब ठीक बा, चल जल्दी जल्दी खाई लेवा जाए। अब पता ना कहाँ बतावा, चाहे के जून भय बाटे, अब बहिनी उनके अता पता ना, ना पता ना कहाँ लापता होई गए हैं। तो कोई अब अइहैं तो कहिहैं कि हमका कौनो चाहिए नाई दिही। अब बहिनी जो कहूँ खात की आइ गई तब तो जान ला कि होई गे कुल। सही कहत हो बड़की जिज्जी, और तब तो बहिनी इज्जतिया उतार लेइहैं जो खाते की आइ गई। चला बड़की जिज्जी, पसंद जल्दी जल्दी खाए खत्म कर दिया जाए। अरे लड़की, पकौड़िया तो बहुत नीक लागत बा तोरे रे, लागत बा बहुत स्वादिष्ट बनी बा। अरे बड़की जिज्जी, कचुलियो तो स्वादिष्ट बनी बा। कचुलिया कौन बेकार बा बहिनी? चला, अब तै आधी कचालू खाई ले और लाओ आधी पकौड़ी हम खाई ली। अरे मोरी ददाई रे ददाई, यनके सब कइ देखा बहिनी, अपना चाय पकौड़ी कचालू लइ लइ दाबे बैठी हैं। हमार अतै पता ना है ना कि हमहू के कबूनो चाय पानी दइ दिए। बतावा बहिनी, बतावा बहिनी, आजकल के पतोहे के ढाई ना देखिला, सास का पुछबे नाई की, अपना देवरान जेठान लइ लइ बैठी है कटोरा भर भर, देखत है उ सब जनी। और 12 बज गए बहिनी, अबहीं एक बून पानी ना एक बून चाह हमका मिली बा। भैया हम बोली तो हमरे बेजाह नहीं करे। कहती हऊ दुनो जनी के कैसे लइ लइ बैठी है कटोरा भरी भरी। ई बतावत जा, हमका एक बून चाह पानी सब जनी आँखी नाई देखावत गऊ, अब अपना दुनो जनी खटिया चढ़ी बैठी हऊ हो, चाह और पकौड़ी और कचालू लइ लइ के। मऊ के कवा कर पूछू है कि बूढ़ा तू चाह पानी पायू कि नाई पाऊ? यानी के सबके सहूर देखत हऊ बहिनी, बनाए बनाए अपना पी लेइहैं। अब बूढ़ पुरनिया वैसे बैठा उठा रहे, उनका के पूछत त ना रहत बहिनी, चाहे वो खाए पिए के पावे और चाहे ना पावे। देखा बूढ़ा, बिना जाने समझे कुछ बोला न कर अनाप शनाप। गरमे गरम चाह और पकौड़ी ललकी लइके आ है, और देख ला तुमका पूरा हेर डाली चारों चौहद्दी, कहूँ देखानू ना है तो कही इतना बड़की जिज्जी तुहिन खाए पीला, तो बैठ गए हमरे दुई जनी, तो कौन गुनाह कइ देहन जब तू कहूँ ना देखानू तो? तू तो भिन्न हियाँ से पता ना कहाँ उड़ी रहत हो, कहाँ जाए तू का हेरे? तहार कहूँ ठर ठेला रहत है कि यही जगह ही रहबू? हाँ? बतावा बहिनी, तोहरे सब बहिन बतावा, हम कौनो बेजाह कइ देहन है? जब बढ़िया आज पकौड़ी बहिनी पियाजी के और पनीरी के और बढ़िया बहिनी आलू के कचालू बढ़िया देखत हो निशान मसाले मसाला देखात बा। और बहिनी एकदम पेशियल चाय बनाए के ला रहे हैं, पेशियल अब गए दूध का बहिनी एक्को टुप पानी नाई डारे रहे हैं। जब बुढ़ंचा नाई देखानी तो हमार कौन बेजाह बा? ये न खाए पिए तो हमरो सो न खाई पी। बहिनी जैसे पहला घान छना है तैसे कहन कि जाओ बूढ़ा के दे आओ पहले। तब बहिनी बूढ़ा के हमरे पता है ना, का जानी कहाँ घुमंडा मारे निकल देती सुबेरे सुबेरे। हो तो बिनसार बहिनी खटिया पर से उठते लयमा आँख खुली ना कि घर दुआरिया देव चालू होइ गए, कहूँ अनके दुआरे, कहूँ अनके दुआरे। हाँ? तो बहिनी जब चाह पकौड़ी सड़ाई जात तब ओकर मजा ना खराब होइ जाते। तो बहिनी हमरे सब सोचेन चला हमरे सोने सीजी डारी, कौनो गलत कहन हो बहिनी? ए मोटका, हम घूमे नाय गए हन, तोहरी के नाय गाँव भर में घर दुआरिया नाय देत हम। तब कहाँ रहू बूढ़ा? चली गए हन वहीं तंची खेतवा के किनारवा, हम कहेन कि जाई चाठी उतवा सरसई के पाती नोची लाई, सही ना खाए के मन कहत रहा हमार। तो घान बनाई ले तू तो होई जात है। बहिनी हो, आज अवैया है हमार बिटिया, और बहिनी नतिया और नतिनिया कुल मिला अवैया है, जानू। अरे खिचड़ी पट्टी बा, खिचड़िया निचकान बा ना, और जान तू हमरे यहीं दो ठे मेला लागत है बहिनी, बहुत बम्पर मेला लागत है, बहुत बड़ा मेला बहिनी, 4-6 रोज ले चलत है। तो बहिनी है कि मारा सोचन कि जाई चाठी सरसैया पतवा नोच लाई बहिनी, मिले उले तो कहूँ के खेते बारी में, और सैना उना बने रही दू चार घान, तुम्हारे लड़के बच्चे नाती पोता बिटिया उटिया बहिनी सब खाए लेइहैं। अब बहिनी हमरे बिटिया के बहुत नीक लागत है सहिनवा सरसैया पतिया उतिया के। मोटका कहती है कि घुमंडा मारे गए रही सुबेरे सुबेरे घर दुआरिया दिए। अरे मोरी मैया रे मैया, फिर आए के धमकती है इनके बिटिया। अब बहिनी, अबहीं जान ला कि एक्को महीना नाई बीता बहिनी, जानू आए रही बहिनी, अब 20-25 दिन रह के गई हैं बहिनी, फिर इनके बिटिया आवती हैं। का भाई मोटका, का बहरिया भुसुर भुसुर करती हऊ? अरे कुछ ना अम्मा, कुछ ना, ई कहत है कि चहिया मंगाई दे गरमाई के ललकी से। तो और का करबू मोटका, अबहीं चहिया नाई देवैया हऊ हमका एक बून, आय? जा, चाह पकौड़ी गरम करके तुरंते भेजा, और खा पिए बढ़िया बकायदे बनाए लू तंची सैगर के। और बिटिया और नाती और नतनी कुल मिलाए आवत हैं, जौने कौनो चीज का कमी ना हुए पावे। अरे अम्मा, ई कहत हई कि अबहीं खिचड़ियो ढेर दिना बाटे, अबहीं उनके सोन के मेला हाट नाई लागत, जौने आवत यहाँ सब मेला देखे। अरे मोटका, हियाँ के मेला मशहूर बा, मशहूर। आज के जमाना के मेला नाई लागत बा, ई हमरे दादा बाबा के जमाने के, पुरखन के जमाने के मेला हुए। जानो, अब उनकी ओरी नाई लागत, अब उनकी ओरी लागत तो वह जाती न देखे, हियाँ का करे अउती। हमार नाती पोता सब आवत हा खुशी से मेला देखे, आ तू हमसे बैठ के कबोधर करतिया मोटका। अरे नाही अम्मा, ऐसन कौनो बात नाई ना। हाँ तो जा मोटका, बुझनी ना बुझावा हमसे, जाके जल्दी चाह पकौड़ी गरम कइके भेजा हमरी खातिर। और खबवा तंची सैगर के बनाए, कमी न हुए पावे, बताई देत है तुमसे दोहराए दोहराए यही मारा, जानू, और कान खोल के सुनी ला। अब वही रसोइया मा है, लाइके सरसों का पाता धई दिए है, वो बढ़िया धोए वोए के ला है, काट कूट के, और दाल न होए तो बेसन के बनाए डारू। आज बेसन से बनाए दा, और बाद में फिर लाऊ पात वात हेर के, तब जौन बा दाल वाले भिगोए के बढ़िया पीस पास के बनाऊ सही ना।